एक जने हमरे दोस्त हैं, पहिले रोज हमसे मिले, बातचीत होई, अब एक दुइ महीने होइ बाटे है, जौन है बातचीत ना होत बाटे, न उनकर फोने तार लागत बाटे है, न कतौ भेटातो नाहीं हैं। सरकार कर्फ्यू लगाए बाटे, सोचते मिल जाते, बोल बतियाइ लेत हम सभे बैठ के, समय पास हो जाते, समयो ना पास होत बाटे है। एक काम करत है, जाते इनके घरे देखब, का बात है, काहे हमसे मिलत ना है, काहे आवत ना है। अब्बे जाते। अरे यार, इनका तो गोड़ टूट गया। का हो यार दोस्त? हाँ। तोहार गोड़ टूट गया यार, हमसे एको नाहीं बताबो नाहीं करा, हम कब से परेशान बाटे, फोनो नाहीं लागत बाटे तोहार, काहे नाहीं बताया हमसे? का बताई यार, रुका, मेहररुआ देखत तो नाहीं है। का झांकत हा? सुना। हाँ। हमरे कुछ नाहीं भा, जानत हा। तो तब का प्लास्टर बांधे हा? ई टूटा उटा नाहीं ने। हाँ। जब से कर्फ्यू लाग ना, घरा मेहररुआ एकदम डाही ना आवत रही, ई काम, ऊ काम, ऊ काम, खूब काम करावत रही। एक दिन गए बजारे झूठे के ना, हाँ। हम वैसे कहे डॉक्टर से, हम कहे, "यार, झूठे मेरे प्लास्टर बांध देता।" वो झूठे के प्लास्टर बांध देन, घरे आए बताए दे, हम कहे, "साइकिल पर गिर गए, हमारा गोड़ टूट गया बा, डॉक्टर काम रोके हैं।" जब से बांधे ही प्लास्टर ना, हाँ। आराम से खूब टाइट से खात ही, एक्को काम नाहीं करे के परत, कुल मेहररू हमार कमो करत अकेले।